तोसे हम बता दी समधिन, हम अपने बिटिया के बहुत प्यार से पालेन है, ओका कोनो तकलीफ हुआ तो बहुत दुख हुआ। अरे छोड़बू समधी। ठीक समधी, जाओ हैं। हाँ, ठीक। संभल के जायो। नमस्ते समधी। छोड़ो बैग, हमका जाए दो, नहीं, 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 रह दो, रह दो, रह दो, आज ना जाओ भाई। नहीं, हमका जाए दो, जब तू कमाए लगे तो हमका बुलायो। नहीं, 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 जल्दी कर दे, जल्दी कर दे, रुक जाओ भाई, दो चार दिन। हम ना रुकब अब हियाँ। बात मानो हमार, कही थन। हम कही थे ना, कोनो बात नहीं माने के, हमका बस जाए का है बस। गलती होइगा, हम कमाब, अब हम बहुत विचार बनाए हैं हम। हमेशा तो तू यही कहा था, कमाब, कमाब, कमाए गए हो? बस घर में सोवा करत हो दिन भर। यही धान वान कटिया कट जाए, बस हम जाबे, जाबे परदेस जाबे भाई। हमेशा तो यही कहा था, हमका नहीं रहना है यहाँ बस। अब बात समझा करो, कही थन बस दो चार दिन के बात ही और बस। हमका कुछ नहीं समझे का है बस। अब हम आउब तो अपने अम्मा बाबू का यहाँ लेके आउब और चार मनई का और लेके आउब। ये सब ना करो, नकिया कट जे का कौन मतलब निकरे जो ना। कौन नकिए है तोहार? अम्मा तू ही समझाओ जो ना। आशीर्वाद देबू? हाँ, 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 खुश रहो, खुश रहो, खुश रहो। समझाउबू कहिथन, रहा दियो, पछताबू कहिथन, भाई रुक जाओ, कहिथन दो चार दिन के बात यह है। जाए दे है हम, अब हम यहाँ ना रुकब। 3 साल हो गए, एक्के साड़ी पहनी है, ना मेकअप के सामान लाए के देत हो, ना साड़ी लाए के देत हो। अरे हम लाए देबे कहिथन कि तू जल्दबाजी में फैसला लेत हो। हमार फैसला बिल्कुल सही है, अब अम्मा बाबू अइहैं उन्हें फैसला लेना है। हम ना जाए दियो। हम जाबे, तुम मरो और चाहे जियो। अरे कहिथन, तू पछताबू कहिथन, हम लाए देबे। हम ना पछताबे, पछताबो तू। हाँ, हाँ, चलो घरे, बैठ के बातचीत हो, आओ। चलो, जल्दबाजी में फैसला ना करो भाई। हमका जाए दो बस। जल्दबाजी में फैसला लेत है बस तू। बिल्कुल सही फैसला है हमार। बाद पछताबू, आओ। बैग छोड़ो। पछताबू कही तहन। पछताई तो हम तुमसे बियाह करके है। उ बात बार बार ना खोदा करो, उ जख्म। अच्छे दिन आएंगे हमरो। कबो ना आइए तोहार अच्छा दिन। नहीं, नहीं, आए, आए तू। और कहा जल्दबाजी में हम फैसला ले लीने। अरे, ई फैसला हमका बहुत पहले लिए करा, हम बहुत देर कइ देनी फैसला लिए हाँ, तो थोड़ी देर और सही, लाओ, लाओ। अब हमका बिल्कुल देर नहीं करेगा है। भैया लेके चलो घर। अरे। जाए तो हमका। ना रुकबू, आए? हाँ, जाओ फिर जाओ। भाई, कुछ बिगड़ा नहीं ना, दूसर बियाह कइ लेबे। अब धमकी ना दियो अम्मा बाबू लावे का, उन्हों के देख ली बावे, बहुत तेल लगाएन। साला लव मैरिजे खराब बाय, लव मैरिज कहे रहन, लव मैरिज कब्बो नहीं करे के चाहिए। जाओ, इतना तेल हम ना लगाए पउबे, हमरो कुछ वजूद बा, हमहू मर्द होई। का भा भैया, मानिन नाय? मानिन नाही, यक्के चीज जिद भरे रहिन है। अब अम्मा बाबू हमरे अइहैं तो उन्हें फैसला करिहैं। अच्छा, देखी थे कौन फैसला वे करत ही। तू टेंशन ना लेओ, अबहीं हम जिंदी हन। तू अपने आप का अकेला ना समझो। का वे अइते मान तुहे गोली से उड़ा देहैं? देखी थे कस गोली से उड़ावत हैं वे। अरे हमरो गाँव में चार मनई जाने वाले हैं, उन्हों सच बोलिहैं, का झूठ बोलिहैं वे? जाओ तू। आए हैं बड़े फैसला करवइहैं वे। आए? हाँ, सही कहत हो समधी, कौनो नीक काम तो करे नहीं है। आवत हो? अच्छा, ठीक है, आओ बैठ के बात होए। हे लाल, हे पुतऊ। हाँ, हाँ, हाँ। दाद, दाद। हे, हे, हे। हाँ। वापस आओ, कुकुर नहीं आवा है। का भा अम्मा? तोहार यही काम है, खाए लियो और दिन भर खटिया पड़े रहो। मेहररुआ छोड़ के चली गए है, खराब नहीं करे है, बहुत नीक करे है। अरे तोहरे यस बेरोजगार पति के साथ के निभे? आवत है तोहार बुढ़ऊ। पूरा आवत है। हम तुका मजाक के मूड में लागित है। अरे महाराज आवत है और चार मनई के लय के आवत है, पता नहीं कौन फैसला करिहैं। ए अम्मा, ए, तुहूँ जा, दो चार आदमी के देख लियो कि ये चार मनई में रही हैं, तो चार मनई हमरो तरफ से रहा के चाहे, कुछ बोले बतलाए का, अकेल रहब तो हमें दबार समझ लेहैं। और लड़की पक्ष चाहे जौन आरोप लगाए दिए, दहेज प्रथा लगाए दिए, उत्पीड़न लगाए दिए, कुछ भी लगा सकत है अम्मा। हाथ गोड़ी जोड़ी से जानत हो हम, अब बम्बई में बात किहे ना, 8000 रुपया सुई में धागा डारे के बाटे, मिले। जा देखो, दो चार आदमी के उन्हें मिल जाते तो बुलाए लगती हूँ, हम तब तक बिछाई उछाई। अब का बताई अम्मा, सब मेहरारू चाहे जौन करावे, हम जिंदगी में लव मैरिज ना करबे भगवान, बस लव मैरिज हमें धोखा देहे है। बहुत खराब दिन साला होत है, सब मेहरारू करावत ब्याह बस। चलो, अब मैं उनका बताइत है, आज हम बढ़ गवा है कुल घर है, आज जान जइहें कि हमहूँ केहू होई। हाँ, जान जइहें केहू होई। पहले हियाँ चल के समझा जाए का भवा, यहाँ कई गलती है, वहाँ कई गलती है। हमें घर बनावे के बा, बिगाड़े के है, जौनी मेर तउआ के चलत हो। अब बनावे कुछ रह नहीं गए बा, जौन बिगड़ रहा बिगड़ गई बा। शादी में खर्चा किया है 15 लाख के, जौन जौन मांगिन दिहा है। हाँ, वो ठीक है, सब ही दिया था। चल के पहले समझौता करा जाए, कौने गलती है, घर बसावे के बा, बिगाड़े के बा। चलो कुछ बनावे लायक नहीं ना, पहुँचब तो बिगड़बे करे, आज बने ना। हाँ, और औरत जौन चाहे तौन कराए ले। इका कहत रहन कि लव मैरिज ना करो, लेकिन ई कहिस कि मियाँ बीवी राजी तो काव करें काजी। पहलवाने भैया, ओ पहलवाने भैया। हाँ काकी, का आय? हम ई कहन ना कि हमार पतोहिया चली गए बे घर छोड़ के, तो उनके नैहरे से आवत हैं दो चार मनई सुलह करावे के ताई। तो गाँव में तुहिन सबसे समझदार आदमी हो, तो चलते 10 मिनट समयवा दे देते हो, नहीं तो अकेल पाए के हमरे बेटवा के दबोच लेहैं सबही। अरे काकी, घर के बात है, तू परेशान न हो, हम अब्बे आइत बाय, तू चलो और बैठा हन किरिया, नहीं तो उनके हम चमड़ी निकल लीत हम। ठीक भैया, आ जाए वहीं। ठीक बा, चलो अब्बे आइत बाय। अब एक बात सुन लियो। हाँ। डरायो ना, आज फैसला होइ जे, मंथरा जौन है ना, उनका बुढ़ापा झाड़ लीजिए आज। बाबू। हाँ, नमस्ते। नमस्ते। बैठो। कहाँ गई तोहरे अम्मा? है अम्मा। बैठ बच्ची। जाओ, घरा चली जाओ। घर आना चाहिए अब, अपने अम्मा के बुलाओ, आज फैसला होए। अरे समधी आए गए हो। नमस्ते समधी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठो, बतकही करे के बा तुमसे। हाँ। हाँ समधी, बोलो। ई का हुआ, नौटंकी लगाया हो कुल घर है? कौन नौटंकी समधी? अब कौन नौटंकी, अब केहू के नहीं पता बाटे। अरे कहूँ काम बूत करे जइहें कि ना जइहें? अब समधी समझाई तो है, बोलत ही कि बम्बई जाए वाले हन। 6 साल होइ गए बियाहे, 6 साल से हमहू सुनी थन बम्बई जाए वाला हैं, बम्बई जाए वाला बाटे। एक बात सुन लियो समधिन, आज फैसला कर लियो, कहूँ कमाए धमाए जाए तो ठीक है, नहीं तो अपने रास्ता, अपने रास्ता। सुने हो? काव कहिन समधी? हाँ, देखेन, उ अम्मा चीनी नहीं मिलत बा, चाय बनावे जात रहन। नमक वाले डिब्बा में है चीनी, तुहें कुल घरे का कुछू नहीं मिलत है। तो नमक वाले डिब्बा में चीनी काहे रखी हूँ बच्ची? अरे बाबू, चीनी वाले डिब्बा में जब चीनी रखत रहन ना, तो सब चींटी का पता चल गए रहे कि इमा चीनी रहत है, तो यही मारे हम नमक वाले डिब्बा में चीनी रख दिहन। देखियो, देखियो कितनी समझदार बिटिया है हमार। और कुल घरन का बेवकूफ लागत है। हे, चाय बनावे ना जाओ और हियाँ खड़े हो। हे बच्ची, तू जाओ, हुआँ खड़ी हो। और जौन दुइनो जने में बात होए, सबके सामने रखो। का हो राजा साहब, 6 साल होइ गए शादी का, न बिटिया को साड़ी देवाओ, न चीज गहना देवाओ, न कहूँ घुमाओ टहराओ ले गयो। एक टाइम तो खाना सार सुगत अटत नहीं, तो कमानो का यार जिंदगी भर। हाँ, हाँ, सही कहत है समधी। अब बोलो जौन पूछत है, तलहा यस मुँह बाय खड़ा है। बोलते हो नहीं अब? बाबू देखो, जिंदगी में हम बहुत कुछ कमानन, केवल धन नहीं कमाए पावा हम। धन नहीं कमायो तो कमायो का हो? आओ बड़को, बैठो। अरे नहीं छोटका, ठीक है, किरिया बैठा ना, हमें नीचे में बैठे दियो। हम ई कहन। कि थोड़ा जल्दी फैसला करायु, हमें दिया जलावे जाए के बाय। बड़कऊ होए हमार। अच्छा, अच्छा। अरे बोलबो कुछु कि खड़े रहबो? हम बाबू इज्जत क मानेन, व्यवहार क मानेन, नात रिश्तेदार क मानेन, सिर्फ पैसा नहीं कमाए पाएन बस। अरे चूतिया, ई सब चीज तो फ्री में मिल जात है, कमाने का? सही कहत हो चाचा, तू गलत नाहीं कहत हो। हम कमाने नहीं चाचा कि आज भी हम जेकरे घरे पहुँच जाई, शाम तक 1 किलो मुर्गा और एक शीशी दारू लइके हाजिर करत है। हम यका कमानेन बाबू? हमें गलत ना समझो, हम कौनो भी नात रिश्तेदारी चला जाई तो अपन ड्यूटी छोड़ के घरे रुकत है कि भैया आवा है आज। केहू के शादी ब्याह होइगा तो तू सब भाई तुरंत पहुँचत होबो, 4 दिन पहिले हमें बुलावा जाइत है। हुआँ हम खाई नहीं जाई सिर्फ, हुआँ हम टेंट भवा, लाइट भवा, पानी के पाइप बा कि नहीं पाइप बा, लास्ट में पतरी के फेंके, ई सगरो जिम्मेदारी हमें दीन जात है। हम ई कमानेन बाबू? अम्मा, हम गलत नहीं कहित बाटेन। छोटका, थोड़ा जल्दी कराए रहो, दियावा जलावे के लेट होइ जाए। अरे बेवकूफ, ई सब कमाए घर चलत है? और जौन तू बतावत हो ना, रिश्तेदार में 4 दिन पहिले पहुँच जात हो ना, ई सब उठाई गिरन काम आटे कि पतरी उठावे, टेंट लगावे, एक शीशी के भरोसे रहत है दिन भर। हमरे ई नहीं समझ में आवत बा कि इतनी समझदार हमार बिटिया है, ये ससुर सीखिन का हमरे बिटिया से? मारे वाला काम करत हो तू। आओ अब माफी मांगो समधी से और अपने मेहररुओ से माफी मांगो। और समधी जौन कुछ भूल चूक भय होए, माफ करो और इन दुइ जने के सुलह मशवरा कराओ। अब ई खड़ा होए के तलहे अस मुँह का बाय हो, आओ माफी मांग। अरे ठीक है, ठीक है। मेहररुओ से माफी मांग। अरे ठीक है, ठीक है। ठीक, ठीक, ठीक। अरे हमार नहीं भैया, हम किरिया बैठान हो। दूर रहो, दूर रहो। इनका यस बुद्धि नहीं देहे बाटियो। माफी मांगे ना पेट भरे। मेहरारू रखे के चार पैसा कमाए के परे। कमाब बाबू, हम कमाब, सही कहत हो। हम पैसा कमाब अब। उ जौन धारीदार शर्ट बा हमार, ओका छाँट के प्रेस कर दिहूँ, और टाँड़े पे जौन टिफिन रखी बा प्लास्टिक वाली, ओका उतार दिहूँ। काहे से दोपहरे खाना वहीं पैक कर दिहूँ, तो खाना लेके जाबे, भूख लाग जाई ना। हो, हम लेके अउबे अब की साड़ी तोहरे ताईं, हम कोनो चीज की कमी थोड़ो रखब। 6 बजे लेकिन हमें उठाए दिया किहूँ। छोटका, थोड़ा जल्दी कराओ भाई, हमें दियावा जलाओ, दिया चुप रहते हो बड़कऊ, तू तो और माठा किए हो। हियाँ हमरे बेटवा की जिंदगी दाव पे लाग गया है और तू का दिया जलावे के पड़िया है। ई के आन निकोला आलू यस बैठा बाय? दिया जलावे जाए के है, दिया जलावे जाए के है। हियाँ का हुअत बा, ये काहे के बैठा है? बिटिया, तू बताओ, अब तो ये कहत है काम करे जाबे, अब तो खुश है हो? हाँ, ठीक है बाबू, लेकिन ठंडी आवत है, हम बर्तन ना धुलब। हाँ, हम धुलब ना, जब तक बाबू कहूँ हमें काम बहुत नहीं मिलत बा, हम काव करब, उठाए गिर आदमी हन, घर अब दिन में परे तो रहित है, हम धोए दिया करबे हम। और कपड़ो ना छाटब। वकई कौन टेंशन बाबू, बहुत मेहनती हन। अम्मा छटाए ले हैं ना, काव करत दिन में खाए के पहुनी तो रहत ही ने। हमहू मदद करा जब तो कहूँ दुइ पैसा कार नहीं करीता हन, हाथे बटाए लियब, कोनो छोट हो जावा मेहरारू हाथ बटाउब तो। हाँ तो ठीक बा, अब की तो हम माफ कर दीत हन, लेकिन आगे से कोनो गलती भय ना तो तुहूँ महतारी पूत का जेल के हवा ना खवाएन ना, तो ई मोछ नहीं बार आटे। ठीक बा बाबू, हम समझ गए ना बाबू, कोनो शिकायत मौका ना दीब कब्बो। हाँ, हमरे तो ई नहीं समझ में आवता है कि इतनी समझदार हमारी बिटिया है, 6 साल में कुछ सीखे हमरे बिटिया से तू? हाँ, सीखेन बाबू। हमरे जिंदगी के सबसे बड़ा और पहला गुरु ये हैं बाबू। इन्हीं हमें बताएन है कि तोहार अम्मा अम्मा ना हुए, डाइन हुए। जानो, इन्हीं ना आए हैं तो हमें ई पता चला है कि हमार जौन दुइ छोट भाई हैं, वो भाई ना हुए, सबसे बड़ा दुश्मन उन्हीं है हमार। ये हमें बताइन हैं बाबू, ई बात के स्पष्टीकरण कीन हैं। अगर ये दुनिया में हमें केहू चाहे वाला है बाबू, तो इनके अम्मा है, जौन हमें चाहत ही न तना। हमें केहू भाई के तरीके मानत है ये जिंदगी मा, ये पृथ्वी पे, इनके भाई बाय। जाने बाबू, पहली गुरु ये हैं हमार, बहुत कुछ सीखेन। और यही नहीं बाबू, हम बताइत हन कि बर्तन, चौका और चूल्हा और कपड़ा छाँटब, सब हम इनहीं सीखेन बाबू। छोटका, अरे हमका न भाई टाइम लागे, तब तक दौड़ के दियावा जलाए आई हम, अब्बे आइत बाय। अच्छा चलो ठीक है, जौन बात कहो सब ठीक बात है, अब इधर उधर की बात ना करो फर्जी। और देखो समधिन, हम पहले बता दीत हन, हम तहार बेटवा देख के बियाह नहीं तय किहन, हम तुहें देख के तय किहन बियाह। बाकी तो दुनिया राजी खुशी से रहो। चलो चली हो मोती। समधी देखो, तुमसे हम बता दी समधिन, हम अपने बिटिया के बहुत प्यार से पालेन है, ओका कोनो तकलीफ हुआ तो बहुत दुख हुआ। अरे छोड़बू समधी। ठीक समधी, जाओ हैं। हाँ, ठीक। संभल के जायो। नमस्ते समधी।